भैया तनी जांगर वांगर लगाओ, तेरे तो जैसे जंगरे घटी गए बाटे। हाँ, खात है जैसे हथिया ऐसा से जंगरा लगबे नाई करत, दबाओ। जा ये बूढ़ा मने आज परुवे एक दिने और खा पियब निहारत ही। हाँ, सास का आपन फर्ज अदा करत ही, जोने साल भर निहारो। ये उ ससुइया चाहे जतना कइ दिया ना, उ पतोहियन के नजर में हमेशा, हमेशा उ गलत रहत हिन, उ तो जनते ही। अब्बा ऐसे कहबू अम्मा तो हम दबाइब वबाइब नाई पैरवा तोहार। एक तो दबउतो है, उल्टा से कमियो निकारत हूँ। हाँ, तो अब्बा दबाइब नाई हम। करे ते नाई दबइबे तो खाली हमरे एक पतोह हिन, हमरे तीन तीन पतोह हिन। अब्बा जहाँ बलाए तहाँ लाइन लाग जाई। अच्छा यही शर्त पे बलाई लो तू बूढ़ा, देखी तोहर कौन पतोहे गोड़ दबाई लेथी, बलाओ। अरे ये मझिलकी, छोटकी रे, कहाँ है? दोनों आओ, कहाँ है? हाँ, बलाई लो, बलाई लो, बन्नई दबइहैं। देखी तो तोहार दबाई जात है कितने अच्छे से। का अम्मा, हम पास के बलाई है? हाँ, बलाए न रे पतोहिया, कहत न ये गोड़वा हमारी ऐंठ देते, बहुत ज्यादा पिरात बा, कलिया थकान अभी उतरा नाई। अरे ये अम्मा दबाई दीत ना, लेकिन कलिया पटाखा जलावत रहे, नहीं से हमार हथवे जरी गया है, नहीं तो अब जरूरत ही दबाई दीत। ये अम्मा, हमहू दबाई देत, लेकिन कलिया से ना हरियरा लावत रहे ना, वो हमार हथवे उखड़ गया शायद, जैसे लाथे मुआज खाई गए, और नहीं तो अब जरूरत दबाई दीत। कहे न का बूढ़ा, नवा नौ दिन पुरान सब दिन, बहुत तू घमंड करत रहू अपने पतोहियन पे ना। का भाई दीदी, कौनो बात भा है? नाई रे ललकी, कौनो बात नाई है। बूढ़ा कितना तेज तेज दबाइत है। अब बूढ़ा कहत ही हथिया से खात है, जंगरा नाई लागत है, और कौनो बात नाई। हो, तब तो हमरे सबके हाथे दबवाई लिए बूढ़ा, तो कहिए के फूल सूंघत है। हमरे लोग के तो औरो जांगर नाई लागत। हाँ, हाँ, तोरे लोग खाना नाई खात, माहुर खात हो तो जांगर कहाँ से रही? अपने अपने मर्दन के दबाओ कह दियो तो जंगरे लागे लागी तुरंते। ऐसा नहीं अम्मा, आज परुआ हो, परुआ ना जगाओ, हैं? जाइत है अपने कामे हमें पास। सही कहा थी अम्मा, हमरे लोग जाइत है। देखियो बूढ़ा का होई गई। अच्छा चलो हिहियाओ ना, तू ही बड़ी होई गऊ। हाँ चलो ठीक है, दबाओ जांगर लगाए तनी। ये कही थे बूढ़ा, जौन हुक्मवा हमरे ऊपर चल जाई ना, सबके ऊपर नाई चली। चलो ठीक है बूढ़ा ना, बहुत दबाए, हम जाई थे तनी लड़कियन के कपड़ा बा धोई गई, तब बाद ही में आई दबाई। ठीक बा, जो हमरहू बा साड़ी हो धोई धोई दिए। ठीक बा, ठीक बा। ई का, ई तो दादी के लगा इतना पैसा गिरा है। ऐसन है, आज है परुआ, हम उठाए लेत हई, का केहू जान नाई पाई। और जाए के अपने अम्मी के दे दिए भाई, अपनहु खा पिए। हाँ, दादी पैसा गिरा है, कहा दिन आज परुआ हो, परुआ के दिने मिले तो छोड़े नाई चाहितन। हाँ, ले हम उठाए। वाह रे लक्ष्मी मैया, वाह, आज अम्मा खुश कर दी लक्ष्मी मैया। हाँ, आज चल अब अम्मा दिखाई देता ना कुल्ली पैसा हम परुआ पाएन। ई नया नया कपड़ो ले लेबा। दादी जानो नहीं पइहैं, सोवत है दादी, नाक बोलत है। सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं। मैं सैया से बोली दिवाली पे पायल तुम लाना, मैं सैया से बोली दिवाली पे पायल तुम लाना, उसने ले आया पटाखा मैं का करूं, उसने ले आया पटाखा मैं का करूं, सैया मिला लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं, मैं का करूं, का करूं, का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं, सैया मिले लड़कैया मैं का करूं। ए अम्मा, अम्मा का करत हियो? कलिया के बचा रहा कनके पकौड़ी हुए खात रहे ने रे। ई का रे तिली है, पैसा इतना कुली केकर पैसा हुए? अरे अम्मी धीरे बोल, नहीं तो केउ सुन ले। हाँ, कहा थी दीवारी कान हुआ था। ये मम्मी, दादी के लगे इतना पैसा गिरा रहा, तो आज परुआ रहा ही नाते ले आए उठाई, दादी नहीं जान पाई। बहुत ही अच्छा किहे रे, हमार बिटिया तो बहुत ही चालाक होइ गई। लाओ पैसा हम्मे लाओ, लाओ हम रखी। ये मम्मी, में से हम्मे कुछ नहीं देबू? अरे हम तुम्हें दे दे, बाद में दे दे बहन, ये लाओ रखिए बक्सा में, और नहीं तो केउ देखी तो काव कही। हाँ, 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 छुपाई आओ, छुपाई आओ। बुढ़ंचा कहिया पैसवे नाई बा, हमरे लोग के दाई पैसवे खतम होइ जात है। और देखो कम से कम 10-20 हजार रुपया बाटे गिरा रहा, हाँ, दियाबो नहीं कर बुढ़ंचा, चाहे जितना नाक रगड़ रही है, हाँ। मम्मी इतना के लिए पैसा दियन, मम्मी 1 रुपया देबो नहीं की है, अब कहूँ पाइब तो देबो नहीं कर बिन है। आज बहुत सोइली हन, बहुत ही सोइली हन, एकदम दहिया हुइया पिराए लागे, हाँ। अरे ई का हमार पैसा का होइ गया अचरा में से? हाँ, अरे बाप रे, 20 हजार ऊपर ली बाय। हाँ, सामूहिक वाला रहा पैसा, जमा करे के रहा, का होइ गया पैसा? हाँ, टाइम I गया रहा ओका भरे के। अरे राम हो, अब का होई, कहाँ गिरा? बताओ, हमार पैसा कहाँ गिर गए, अब का होई, का होई, कहाँ से पैसा के व्यवस्था करी हम? अरे का होइ गई अम्मा, काहे रोवत हिवा, का होइ गई? हम तो रोवा के आवाज सुन के तब आए। अरे मोटकी, जौन हम्मे पैसवा ते दिए रहे है, समूहिया जमा करे खातिर 20,000, उ कहानी कहाँ गिरी गए, यो मिलत नाई है। अरे कहाँ गए होई बूढ़ा, यहीं कहूँ गए होई, कहाँ घरे भर में हउ, आज कहूँ गए नाई है, सोवत ही। हाँ, कहाँ गए होई, यहीं कहूँ होई, हेरत अब्बे मिल जाई, यहीं कहूँ होई अब्बे मिली। ये बहिनी कहूँ देखात नाई बा पैसा, यही तो सोई रहे, यही तो गिरे के चाही। हाँ बताओ, यही से कहूँ उठ के गइलो नाही, का होई गया हमार पैसा? अरे परेशान ना हो अम्मा, तो जेली में नाई भेज देई। हाँ, नाई मिली नाई होई, काहे इतना परेशान हो तू, ना रो गाओ, पहले तू चुप रहो। मिला नाई अम्मा 20,000 रुपया, टेंशन तो होई गया हमरे, हम सोचन ही कहूँ गिरा होई, कहूँ गए नाई हो उठ के और कहाँ गए होई पैसा, लेकिन कहूँ मिला नाई अम्मा। ये मोटकी, हम जानबूझ के नाई हेरवाएन है, जानबूझ के नाई हेरवाएन है, कहानी कहाँ गिरी गई, कहानी कहाँ गिरी गया पैसा? ये अम्मा परेशान ना हो तू, हम उहे अपन हरवा बेच के चाहे गिरवी धई के ये 20,000 दे देब समूहिया में, समूहिया नाई बिगड़े पाई, लेकिन ई भय कि भय पैसवा का होई गए? हाँ का होई गए? कौनो लड़कन से चलो पूछो, कौनो लड़कन तो नाई हरवार कीन। हाँ चलो पूछो, चलो पूछो। ये अम्मा, ये अम्मा, अम्मा रे, कान कहाँ सलोनी के लगे बहुत पैसा है, हैं? लई गई रही 500 का नोट, नमकीन और बिस्कुट को ले आने, कहत रही ओकर अम्मा दिही सही। सही रे भैया, ते कहत है, झूठ तो नाई बोलत है। हाँ सही रे अम्मा, बहुत पैसा ओकरे अम्मो पैसा गिनत रही हैं। के जाने भेजे हुए तोर बड़के पापा, के जाने भेजे हुए, लगाए रहे, दिवाली वाली रहा ना, तो के जाने भेजे हुए। ये ललका ललिका हुए, कहाँ ही? हाँ अम्मा, कहा का होई गए, काहे रोवत ही? हाँ काहे जिज्जियो बहुत उदासी, का होई गए? ये बहिनी, 20,000 हमें मोटकी दिहे रही है कि जाओ सामूहिक जमा कइ आओ, सामूहिक हम जौन पैसा निकारी थे, ओकरे बाद 20,000 रुपया कानी कहाँ गिर गई हमार, हम जान नाई पाएन। कहो बबलू बेटा, तू नाई देखे हुए? ये दादी, दादी, हम नाई देखे नहीं, हम कसम खाए कहती, हम नाई देखे नहीं, लेकिन सलोनिया कान कहाँ से 5500 के नोट ला रही, खात पियत रही है, हाँ, ओकरे अम्मा बहुत पैसा गिनत रही। हाँ, ये अम्मा ही कहत रहा ये बबलुआ कि 500 का नोट सलोनिया ले रही दुकानी पे, ओकर अम्मियो बहुत पैसा गिनत रही। कहीं उन्हन तो नाई पैसा पाइन ता है, और उन्हन चोर हइये है ना, पाए वही तो बताइए नहीं। अब पता नहीं बहिनी के पाई, जब देखे नहीं तो कैसे काव कही, लेकिन बहुत काम के पैसा रहा, इतना जरूरी पैसा रहा, काव काव बेवत कही के तब वो 20,000 रुपया बटुरा रहा है। वो गई अम्मा जात रही जमा करे, अब वही सोई गई, वो पैसा गिरी गए, कान का होई गए, मिलते नहीं है। अच्छा रुको जिज्जी, हम पता लगाई थी, काहे से उह दखिनहिया के गुनहुआ उ पैसा पाई जात है। अरे हमार झुमकी पाए रही तो हम बहुत बाबा सोखा देखाइन, डरवाइन, ओकरे बाद तब दिहिस, नहीं तो देते नहीं रे, कहत रही हम पहिले नहीं है। हेलो, हाँ बड़कनू, हाँ कहत रहे ना कि उ पूछत रही नहीं है कि पैसा वैसा लगावे खे, अगर लगावे गावे खे पैसा तो बताई दे। हाँ तुरंत हम ले आइब, केहू अवैया बाटे वही भेज दइहे, या तो इन्हें कहूँ जाए खे 2 दिन के बाहरे, वही खतवा माई तो निकाल के दे दइहे। अच्छा अच्छा, पैसा वैसा नहीं भेजबा? अच्छा अच्छा, चला ठीक है बड़कनू, हम कन पूछ लेइए कहीं ना। ठीक ठीक। अरे बड़की जिज्जी, एकरे मतलब तहार पैसा जौन है उहे लई गए मझिलकी, काहे से कि बड़कनू कहत हइन कि पैसा वैसा नहीं भेजवई है। हाँ, जो जाते दई के गए रहीन है कुल। हाँ, उहे हमें लागत है कि दखिनहिए लिहे बाटे। अरे हमहू यह कहा थी दादी कि पैसा पैसा निकारत रही सलोनिया, 500 के नोट लेके आ रही है। हाँ, उहे चोराए बा तहार पैसा दादी, उहे चोराए बा। ए बबलू भैया, चलबो खेले? नहीं, हम तोरे साथे नहीं जाब खेले। ये सलोनी, एक ही बात बताओ, दादी तहार जहाँ सोई रही वहाँ पैसा पाए रहू है? पैसा पाके ले जाके अपने अम्मी के दिए हू? नहीं बड़की अम्मा, हम पैसा वैसा नहीं पाए है, हमको पैसा नहीं, चाहे जौन कसम खिया, हम पैसा वैसा नहीं पाए। अम्मा झूठे काहे इल्जाम लगावत हू? अम्मा चोरी लगावत ही झूठे झूठे, हाँ, हमको पैसा नहीं लिया, एको पैसा। तोका के चोरी लगावत है, आय? उ तो खाली पूछ जात है कि पैसा गिरा तो नहीं रहा लिए है, कैसे ते जानत है कि पैसा गायब होई गए? का बात होई गए, काहे सब जनी हमरे बिटिया के ऊपर चिल्लात हो? तहार बिटिया ऐसन कमावे की है सही, हाँ, तहार बिटिया पैसा चोराई सही, हम जानी गए, ये पैसा चोराई सही। ऐसन ओकरे बाप महतारी ना है इनका कि उ चट्टिन बाटे पैसा चोराई। हाँ, हमरे बिटिया के ऊपर अब जस ना रखो। हाँ, हम कौनो चीज के कमी ना रखित कि हमार बिटिया पैसा चोरावे के शुरू करी अब। हाँ, ओकर पापा पैसा भेजे रही नहीं, वही में से उ खात पियत है। ये जानी रही बबलुआ एक चुगली की से ना, अपना तो एको रुपया पावत नहीं, ओकरे बाद आई झूठे ही चुगली कह दी से। ऐसन है दखिनहा, इज्जत से बोलियो। हाँ, हमरे बेटवा के उल्टा सीधा ना कहियो। काहे हमार बेटवा नहीं पावत पैसा, खात पियत है लेकिन चोरी कराई। तहार बिटिया चोट्टिन बाटे। हाँ। देखी अम्मा, देखी इनके सब अम्मा चोरी लगावतिन। हम पैसा नहीं लियन अम्मा, हम पैसा नहीं लियन। अरे इनके लोग के कहे से हम मान जाबे कि हमार बिटिया पैसा चुराए है? हमार बिटिया थोड़ी ना पैसा चुराए है। हाँ, और झूठे मुठे। ऐसा ना दखिनहिया, अगर बिटिया ले जाए पैसा दिए हुए तो इज्जत से पैसा दे दे, काहे से बहुत काम का पैसा रहा है। हाँ। सही हो दखिनहा, घर में देवराना जेठाना में पैसा चुराई जात है, तहार आदत बहुत गंदा है, तोहरे ऊपर तो विश्वास नहीं करी। काहे तोहरे लोग देखे हो अपने आँखी कि पैसा हमार बिटिया चोराई से, हाँ? कैसे तुम लोग जानत हो कि हमार बिटिया पैसा चोराई से? ओकरे पापा से पूछो, ओकर पापा पैसा भेजिन है। नहीं, ओकर पापा नहीं पैसा भेजिन है, फोन करके हमरे लोग पूछे नहीं। हाँ। अगर लिहे हो तो दइ दियो, नाहीं तो अब जाबे हम, अब बाबा सोखा के देखाइब, हाँ, तो तोहार कटइयो दबाइ दिहे सलोनी। अगर लिहे हो तो बताइ दियो। ओझा सोखा। अरे राम हो राम, कहीं डरा के मारे भंडाफोर ना कइ दे, चोट्टिन बनाइ दी हम्मई। हाँ, ओझा सोखा, देखाइ जात है, जब पैसा वैसा हेराइ जात है, तो गटइया पकड़ के दबाइ दियथिन। हाँ, मनई तो मरिउ जात है, यही के नाते कहित है, अगर लिहे हो तो दइ दियो। ए दादी, ए दादी, वही तोरे खटिया के नीचे पैसा गिरा रहा है, हम लइ जाए के अपने अम्मी के दिहन है। हाँ, हमें ना मारो, हमें ना मारो, हम बिन मरम नाहीं है। अगर हम मर जाब तो चॉकलेटवा के खाई, के आइसक्रीमिया खाई है? दादी, हम पैसा चुराएन नाहीं है, हम पाएन, हम लइ जाए के अम्मा के दइ दिहन अपने। का भई, बहुत राजा हरिश्चंद्र सत्यवादी बनत रहुए, अब का होइ गया? बताओ, पैसा चोराई जात है, घर मा ई काम कई जात है कि पैसा चोरी शुरू कई दे? अरे अम्मा, इनके लोग ऐसे ही घर में रहे लायक नाहीं, इन्हें अलगे कई दो। हमार झुमकी चोराए रही, 15 दिन पे, 20 दिन पे दिए रही, जब हम देख लिहन तब। अरे हम लायक दिए है, ते काहे झूठ बोलत है? हम तो जनबे नहीं करित पैसा। करनवा के पकौड़िया खात रहू तो हम तुम्हें ले जाए दिए नहीं रहे ना, तो कहू हाँ रख दो बक्सा में, नहीं तो दादी देख लिए। ते बड़ी चोट्टिन हरामिन है, अपने चोराए होबे और नाम हम्मे बझावत है। देखियो, दूध के दूध पानी के पानी होइ गए। और दखिनहा कब्बो इतना अपना झेलबू, इतना झेलबू ना कि का बताई, बिटिया जौन चोरी चमारी सिखावत हियो। अगर तहार बिटिया लइ के पैसा चोराई के तो ओकर डांट नहीं पावत रहू, डांट के भेजवावत नहीं रहा है। हाँ बताओ, जैसे अपना चोरी करबू बिटिया बेटवे वो संस्कार पइहैं, महतारी बाप के छाप लड़कन पे रहत है। तू चोट्टिन नहीं नाते तोहर बिटिया वो चोट्टिन। बताओ, ले अपने घर में पैसा चोराई लियो, नहीं सोचू का काम होई, का जरूरत होई, सबका के रखी से। और दादी एक पैसा कहाँ पावे? अरे हमार जिज्जी, विश्वास करो, हम जनबे नहीं करी थी, अपने ले जाए रखी सोखी से। हाँ, हम नहीं जानित। कैसे तू जानत हो कि रखी सोखी से? एकरा माने तू रखवायु है, हाँ? एकरा मतलब हमार बबलुआ सही बोलत रहा है। तो लोग मार्केटिंग मार्केटिंग किए हो तब से, अब 20,000 रुपया पाए हो मजे में। अरे 20,000 रुपया कै घंटा चली? कम से कम इज्जत कमाओ, इज्जत की नाम रहे, वो पूरा जिंदगी तक चले। ए दादी, दादी, हम पैसा चोराए नाय रहन। हम सोचन परुआ हो, परुआ के दिने परुआ जे पाई जात है, ओका नाय दिए के चाहिए, यही नाते हम चोराए लिए रहन। बिटिया, तुम्हें नाई पता रहा, लेकिन तोरे माई पता रहा ना। अरे परुआ हो, लेकिन परुआ खान जौन सड़की 10-20 गिरा रहे, ओका पाई जाए तो लइ लिए। अब आजकल उहो छुए लायक नाई रहत, पता नहीं कैसन का कई के बहावा रहे। हाँ, और तू 20,000 रुपया पाए, वो घर में कहीं नाई सोचू, दादी जगिहैं तो का होई, और तू लइके जाके मम्मी के दइ दिहू। अरे हमार जिज्जी, माफ कइ दियो, हम जनबे नाई किहन केकर कैसन पैसा होई, झूठ बोलत थी। अगर हम जाने होई तो हम दिहे नाई होई पैसा। अरे तोहरे ऊपर विश्वास नाई रह गई, अब अपने घर में कुंजी ताला लगाए रखे के पड़ी। हाँ, काहे से तू चोट्टिन निकर गऊ माई धिया। अरे अम्मा, माफ कइ दियो, हाँ माफ कइ दियो। सलोनिया, जहाँ पैसा रखे हो लाके दइ दे बड़की अम्मा का। हाँ। लेकिन अम्मी, हम नाई रखे हैं, तू ही बक्सा में रखे ही हो, हम नाई रखे हैं। बताओ रे बताओ, घर ही पैसा घर में डूब जाए आए। मने तुम्हें बताओ नहीं रहा कि दादी लग से उठाए नहीं आ, लेकिन हाँ तहार गलती है अम्मे, अगर डांट के तुरंते पैसा भेजवाए होतू तो आज ई दिन नहीं देखे पड़त। अरे जीजी, हमार कुल गलती है, हमें सिखाई, ई डांटे के रहा ओपे हमें, और एक्शन नाई लेनी नाते हमार लड़कियाँ बर्बाद होइ गई। माफ कइ दो बड़की जीजी, माफ कइ दो, बस गलती कब्बो नाई होई, आइंदा नाई होई। एक ठे सुई नोक तक पाई गई, वो हम भेजवाई देबे। माफ कइ दो बड़की जीजी। बताओ, वही पैसा खातिर हम कितना रोएन, कितना परेशान भएन। एक ठो हमार बबलुआ हुआ, ये ना बताए हो तो पहिले नाई होई। तो भाई बहिन, बहिनी दीदी लोगन, ई आगे ई कार्यक्रम ऐसे जारू रही। लड़ब झगड़ा कुल घर में काम है, जहाँ घर में चार बर्तन रही वहाँ खटकी जरूर। तो भाई बहिन, हमार वीडियो कैसन लगा? हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। और अपने अपने बच्चन के चोरी चमारी ना सिखावें आप लोग। अगर चोरी कइके कहूँ से लावें तो ओका तुरंते भेजवावें। बच्चे चोरी चमारी नहीं करिए, अच्छा शिक्षा पइहें। तो भाई बहिन, हमार वीडियो कैसन लगा? अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। हमरे चैनल का सपोर्ट करें, हमार वीडियो देखे के लिए भाई बहिन धन्यवाद। भैया बहिनी दीदी लोगन, हम आप लोग से यही आशा करी थी कि आप लोग जौन हम गलती किहन वो आप लोग ना करिहें, अपने लड़कियन के गलत ना सिखाइहें, गलत संस्कार ना दिहें। अगर हम शुरू से टाइट शासन करे होते तो हमार लड़की पैसा ना चुराए के लायक हमें देत। भाई बहिन, बहुत बड़ी गलती भय, हमसे गलती होइ गई, आप लोग ध्यान रखिए, कभो आइंदा ऐसा ना हो। लड़कन पे गलत असर पड़त है, गलत शिक्षा पावत हिन। तो भाई बहिन, वीडियो हमें कैसे लगा कमेंट करके बताइहें, और प्लीज सब्सक्राइब करें ना भूलिहें। और आगे हमार वीडियो के लिए, देखे के लिए भाई बहिन धन्यवाद। देखो भाई बहिन, अच्छा संस्कार देवे से का हुआ थे? हम अपने लड़का का अच्छा संस्कार दिए रहन है। हमार लड़का तुरंते आके बताइस कि अम्मा ऐसा ऐसा बात है। हमार लड़का चोरी तरफ ताकत नाई, और जबकि सलोनी से छोट हमार बेटवा है। तो भाई बहिन, आप भी अपने बच्चन के अच्छा संस्कार दें, गलत ना सिखावें, गलत मार्ग पे अगर जाए बच्चे तो रोकें। तो भाई बहिन, हमार वीडियो कैसे लगा कमेंट करके बताइए। हमार वीडियो देखे के लिए भाई बहिन धन्यवाद। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो कुटिया सजाएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे।